अरे यार टमाटर, हमहू का अपने साथे खेलाए लेत्या। रोज चला जाता के खेले, लेकिन हमें बलौबे ना करत्या। देखत है हो परवर, ई अलुइया के, आज अपने सन के साथे खेले कहत बा। ए आलू, सुन लिया, तोहार औकात सिर्फ जमीनी बा, ठीक बा कि नहीं? ए टमाटर, ध्यान से सुन लिया, हमार सीजन हर समय रहत है, और तोहार इस समय भाव काव चढ़ गए बा, तो हमरे साथे खेले से इनकार करत है। हम हर समय रही थी, ठीक बा? अरे जा बे जा, तै कहाँ भुइँ में पड़ा रहत है और हम कहाँ पेड़ के डाली फरा रही थी, और हमार कलर देख कितना अच्छा बा, गोरा गोरा लाल लाल बा। देख लिया हो भैया प्याज, बुरे आदमी के साथे रहे बुरा नतीजा, एकरे साथे रहबा तो तुहूँ ऐसे घमंडी होइ जाबा। हम का बताई भैया, हम तो गरीब आदमी, जनते है हमार कीमत कितनी गिर चुकी बाटे, एम्मन हम कुछ ना कह सकी थी। ए टमाटर, सुन लिया, तू अपने भाव जितना घमंड करत है ना, वैसे तुहें केहू पूछे ना, ऐसे सड़की फेंका जाबा और कचरा जाबा और लतियावा जाबा। बस कर अब आलू, देख लिया, साल भर तू राज करत है और हमार समय बा तो हम राज न करी का? अरे बहनी के बहनी, इन्हों के थोड़ी समझाए दे तू अपने टमाटर भैया का कि इतना घमंड ना करें। तो ठीक कहत है आलू भैया, टमाटर इतना घमंड ना करे के चाही। देखत है हम इनका, पहले हमार कितना भाव रहा, लेकिन अब हरदम हमरे अंदर कीड़ा पड़ जात, हमें केहू खरीदे वाला ना मिलत है।